तब एकदम दिमाग खराब करे हैं, तार लगवाई। भग तोरी माई के, दिमाग खराब करे। कहाँ गई तोर माई रे? आय? हरदम जब देखा कटोरा ले भिखमंगियन की नाहीं चापत रही है, चापत रही है। यहाँ आओ, पोती पोता। एक तो शटर बंद कइ देहे हैं, हम खोल नाहीं पाई, जानत हैं खोल ना पावत बुढ़िया, तबो लगाए देहे हैं शटर। दुलहिनिया, आओ तनी बेटउआ के फोन लगाओ। हाँ, तार मंगवाई तबे कुल सुधारिहैं यार। अरे, का है, हेया बाटी? हेया बाटी। का रे, एके काउ दे कटोरी में घूम घूम खात, बैठ रे, बैठ। अरे, उ अम्मा लाई खात बाटे। कब्बे से घरम भड़ भुड़ होत बाटे, हम सोचत हई छता बाटी। कहाँ इधरियन चैनलवा खोले, ताला नाई मारे है। नाई, हमरे मम्मी के फोन आ रहा, वही खेतवा में बतियात रहे, सुनो। हाँ, घर दुआर छोड़ के तो खेते में अब्बे काव मस्काई देबे ना, तो ना जाबू खेते कियारी। अब्बे बतियावे खुद खेते में चली गई। और कुकुर बिलार हिला बाटे का, जो देख खनवा सनवा लबलबाए होई, त आज मनई बनाई देब तोहे, बताई देत हई। फोन आए त एक घंटा बतियेबू, हम अपने मम्मी के यहाँ फोन कइ दे, तोहरे हाँ। मरचा लग रही। जो जल्दी देख, और मोबाइल ले हई। हाला ला बतियाई ले। हाँ, अरे हमरे इतना अगर पढ़ी लिखी शिक्षित होई त कवन जरूरी रहा, हम लगाई न ले। अरे लगा ले बुढ़ घोजना, पढ़ाई कइ ले। जल्दी से आओ तनी पानी लेके हम्मे और लगाओ फोन बतियाई। हमार एकदम करेजा सूखा जात बाटे, नटाई एकदम सूख जात चिल्लात चिल्लात राम। फिर एक दाना नसकान करवावत हन, बिलार हिलावा, कुकुर हिलावा। आओ रे जल्दी, तहूँ गई रह गई का? आय? हे अम्मा! का? अरे हे देखा, का आदमी कौन घुसल बा हो घरा में? कवन हौ रे? अरे पता नहीं कौन। पकड़ ला, पकड़ ला, अरे राम, अरे राम, कवन हौ? हे, हे, अरे, अरे अम्मा, हे, हे। अरे मोरे भैया। लहसुन आने गए रहे अम्मा, तो लहसुन मांगे गए रहो तो भतार गाड़ो अंदर में हिल गए रहो बिना पूछे पाछे, आय? अरे हमके अंदर में क्यों हो? अरे अम्मा, अरे करे, लड़कवा करे, करे जवाब चढ़ गया बा का, लड़का हो का ले है भैया? अरे लड़का होइए बाबू कहत रहे। हाँ, लड़का होइए, पेटवा पर रहे कि यहाँ रहे, करे जवाब अब हम कनिया हमसे मिली रही, लड़का लड़का ना रहे, आज कैसे करे लड़का है रतिया भर में? टूट गई, हटो, हाँ। छोड़ा। करे कौने, कौने पतो हई? अरे हाँ, सुरेंद्र बाबू हई ना, और के हौ? करे देखा? है, एतनी चोट्टिन होई गया बाटी, आय? केहू घरे में डकैती ऐसे दिन ही डालत है, लाज ना लगबे, दुनिया देश सुनित काव कही, आय कवन मुँह लेके दौड़बी ही गउँवा में छुछुआबी यहाँ। अरे हम चोरी ना करे, कहते ले, हटो। काव लेहे है, देखा, देखा, देख रे, देख, काव लेहे। अरे अम्मा देखा, हम तो, हम पकड़े। अरे अम्मा, ई तो हमार सड़िया है क्या? ई है हमार नए साल में कहीं गिफ्ट दिए रहन है क्या? काव केहू जिन बतावा कर। करी एकर लहंगवा बियाहवा वाली सड़िया चोराइ ली, एतनी तो देख ला अम्मा। आय? अरे अम्मा, कलिया, कलिया आए, साड़ी मांगा, हम ना दे, तो देख लाई है। बड़ी चोट्टी साड़ी की चोराए से आई। अरे, कौनो घरे खड़ी, कौनो घरे खड़ी, कौनो घरे अरे अम्मा, भाग गए। जाए दे, ओके चीन्हे है ना, ओकरे घरे और आना, अब हम लेके जाइत है। खेतवा में एक मिला हक के पोती ने पोक दे आवत है, और ऊपर से छिम्मी तोड़ना आवत है, अब ऊपर से अच्छा, हटा, हटा, जाई, हटा। तहरे वजह से कुल होता, फलाने के बिटिया जमन आए हऊ, का बताई? हाँ, कहे तो शटर में ताला मार के जावा कर, गरही लभक्का लूटे, माइस बतियावे कि यार दोस्त से। चली तनी। नाहीं अम्मा, गलतिया तो भवई करी, लेकिन अब हम रोज ताला मार के जाबे। हाँ, हाँ, ध्यान से। हाँ। और हम जाते हो रहना लेके जाब। जा। हाँ, चल। खोदी खोदी हमर ढोढ़िया, देवरे इनार कइले बा। हम ना छिनार रहनी, भतरे छिनार कइले बा। ए नदी गाड़ा पता न कहाँ निकला रहत है। यही का जनी कवन आए के हक देहे बा। जौने दिन देख लेम ना दतियाई के ओकर गोड़वई काट लेबे। बतावा, धान निरावे लाए भा बाटे और हक के चला गहन एक गन्हाई तो कैसे हम निराई? का जनी कौने के लैटरिन नाई बाटे, चला आवत है, धई के चला जाई छोत भर। हमार जवन एक ठे जेठनिया बा, उ तो आई ना भैंसिया घरे में से निकलत ना, जैसे चार ठे लड़का केची केचा होई गए बाटेन, तब अब खेती गिरस्ती काम आई जाई ना, त बड़े फराहरे चूल्हे में लपट गई बनावे बिदा। और जब खेतियो गिरस्ती काम ना रही ना, तब उनके हइये तामन धरे रहे, हरदम रोगाने रही। आए दिन बैंकी पहुँची रही हैं और डॉक्टरी पहुँची रही हैं। का जानी केतना हमरे जेठौतवा के रुपया था, एके मड़ई चुआ था, उनके कमाई में नाई जुड़त हो कि करकट रखवाए देई। कह के गा रहन कि मिल मिलाए के रखवाए देब। हमरो भतार भेजेब, हमहू वो अपना चाहे चुए चाहे कुछ भी होए। ई बुढ़वा ना दिगाड़ा चला गई ससुरारी जाए के मेहरी के लगे सटा बाटेन, आ नदी कहाँ जात है शेरवानी पहन के बेटवा? कहाँ जात है बतावा? तोहार बाप शेरवानी पहिन पहिन के हमार जिंदगी आज ना अरे बाप रे, ई कहा बाटे, जैसे बाप वैसे बेटवा, खींचे तो बेटवा पछ बाप कोरी से। कहाँ जात है, मेहर आने जात है शेरवानी पहन के? हाँ। का रे मम्मी। का? ते काम कर कर इतना दुबराई जाए, तोरे के पतो है। अच्छा, बहुत तरक्की करबा बेटवा, बहुत तरक्की करबा। का रे, हम पतोह लेके आई बाबा, ते बड़ा होई जा, पढ़ लिख ले, बियाह त आज ना बियान कराई बाटे, का बाप के ना तू नालायक निकलबा, आए बेटवा, ऐसे भूजबा। हम जाती है। यहाँ आओ, यहाँ आओ। बताओ, ई बताओ, इहे के बात देखे भी त हम तोके पैदा करे बाटी, इही मारी हम सोचे एक्के होई, ओकर परवरिश अच्छे से करब, खूब अच्छा से पालब, पढ़ाई लिखाई भी, एसडीएम बनाई, और तू मामा नालायक बनबा, ये गाँव हम जैसे कुल लवंडियाबाजी करथन, ऐसे तू करबा। ई जिन करा, दतवा चियर में तोड़ दे, दतवा पर पेटवा में चला जाई। का करे गए, तीनों कलुओ के भगाई दे। ते का खाए पैदा करे रही? अरे हमरे राम, तोहरी का बेटवा ना, तोहार बाप हमें उहे करियवा भेली राम चटाए बा जीव बूता। बाहरे का इज्जत पिज्जा चाउमीन त आँखी ना देखा, सींग मारी तोहर लारव टपकत है बेटवा, काऊ करी? चला टेंशन मत ल, तोहार हम फेशियल एशियल करा दे, बिया करबो। अबे लौंडिया बाजी करबा ना, ऐसे गणिया काट ले, बता दे। समझा? जा।